अरे हमारी माई, अरे हमारी माई ओ, अरे हमारी माई, बहुत मारिन सारे। अरे हमारी माई हो, नहीं है। अरे राम हो, बहुत पिरात बा। अरे हमारी माई हो, मार डालिन सारे। अरे भैया, भैया हो, अरे भैया, वो का बताई राजू, आज सारे पुलिस वाले बहुत पेले हैं वो। मार जन सड़ुआइन है एक जनी। हाँ, नहीं, ललकाओ। आज हमसे कहिन, "जीजा, हमें कुछ चटखुअर खाए के मन कहत बा, कुछ चाट चाउमीन ले आवत्या।" ओ भाई, सड़ुआइन के आगे आपन भाव बनावे के ताईं, हम ओ भाई कुछ सोचेन न विचारेन, खट से उठायन साइकिल और पहुँच गएन चौराहा पे। और जब चौराहा पहुँचेन भाई, तो देखत हई न एक्का दुकान खुली बा, न एक्का ठेला ठठिया वाला देखात बा। और देखेन भाई, सारे दुइ चार पुलिसवे डंडा लइके टहरत हैं। और तीन चार ठे पुलिस के जीप वही राम बरन के दुकान के सामने खड़ी बा। तब हम भाई तुरंतै ध्यान किहन, अरे अब तुरंत भाई हमार दिमाग काम करिस तो तुरंतै ध्यान आवा कि आज तो इतवार आए, आज तो लॉकडाउन बा। तुरंतै भाई घुमायन साइकिल और मारेन खूब तेज पैडिल। हाँ तो भाई जतने जांगर हमरे शरीर में रहा, पूरा लगाए के भाई भगायन साइकिल हम। लेकिन भाई तब तक पुलिसवे सारे हमें देख लेहे। अब भाई खदेरिन सारे। भाई पैडिल मारत मारत थोड़ी कई दूर पहुँचा रहेन, बुजरी साइकिलिया चैनवे फेंक दिहिस। जब तक हम उतरी के चैन चढ़ाई, वसे पहिले कुलिया एक सारे हमें जकड़ लिहिन। सारे पकड़ के कुल हमें टांग लिहिन भैया। अब भाई फिर सारे न कुछ पूछिन न पछोरिन, बस लात घूंसा डंडा बरसाव भाई शुरू कर दिहिन। अरे भाई, ये समारे न, अरे मोरी राम हो, भाई सोच के तो हमरे आँखें के आगे एकदम जान ले तरई देखात बा। अरे मोरी माई हो, सारे मार डालिन भाई, यस मारे हैं सारे। हमरे देह के भाई सगरा हड्डी एकदम करकत बा। अरे मोरी माई हो, सारे बहुत पेले हैं आज। अरे मोरी माई, अरे भैया देखत हस, सारे कुल पुलिसवे हमरे देही दशा के पूरा सारे नक्शा नक्षत्र एकदम बदल के रख दिहिन सारे। पूरा देह के सारे सेटिंग एकदम पूरा फॉर्मेट कर दिहिन भैया। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, मर जात हई। हमारी जान सारे, आज कौनो मुर्गा मिला नाहीं रहा इनका। कुल सारा मिलके हमरे ऊपर हाथ साफ किहिन। अब हाय लागत बा, एक आध महीना अब खटिया से उठ न पाऊ। अरे मोरी माई हो, सारे रे लूल लंगड़ कइ दिहिन हो। अरे मोरी माई, चली भाई, अब सारे होश कनी खान बच के आयन। चली भाई, देखी चुलबुलवा का माई से हरदी प्याज कुछ लगवाई। अरे मोरी माई हो। आ गया जीजा, बहुत जल्दी आ गया जीजा, तू तो बहुत जल्दी आ गया। जीजा लावा चटिया चटा चाउमीनिया, लावा जल्दी, लावा निकाला। के पत्ता लाया जीजा? लावा जीजा जल्दी से। कसम से कहत है जीजा, कई दिन से हमें को चटखोर खाई मन कहत रहा। आज तो मजा आ जाई, लावा लावा जाओ जीजा। धत, तोरी मेहरारू के छे करें। तुहका देखात नाहीं ना, हमरे देह के दुर्दशा कैसे होई गई बा? तुहका खाली चाट चाउमीन का परी बा? हैं? आज लॉकडाउन में तुहें चाट चाउमीन खाए का अमल लाग रही, हैं? हमें तो लागत बा भैया, ई जानबूझ के हमें मौत के मुंह में भेजे रही। ई मेहरारू जरूर पुलिसवन के साथे कोनो चक्कर है। बनवारी का जानबूझ के आज पेलवाए बा गुंडन से, गुंडा वाले सिपाही सारे। ते हमें बताए नहीं पाइस कि यार लॉकडाउन लाग बा, तोरे चाट चाउमीन के चक्कर में आज हम बलभे पेलान है। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई, सारा का पुर्जा काम नहीं करत बा। अरे मोरी माई हो, मर जात ही। सारे पुलिस में मिलके कुल हमार टंगरी पसरी तूर डारे हैं। अरे मोरी माई, सारे कुल एक साथे मिलके मार डारे हैं। अरे मोरी माई हो, सारे कुल इकट्ठे मिलके बेल्ट और डंडा सारे मारे हैं खूब, लात घूंसा सारे कुछ नहीं छोड़े हैं, बहुत मारे हैं सारे। अरे मोरी माई हो, सारे बहुत मारे हैं, बहुत पेले हैं बनवारी के सारे, आज बहुत पेले हैं। आज बनवारी गलती से फंस गए पुलिस के चक्कर में, बहुत पेलान है भाई। अरे मोरी माई हो, का यहाँ खड़ी खड़ी तू बिलार के ताकती हा? जाती नहीं चुलबुला क माई क बुलौती, हल्दी प्याज पीस के लाइ के बांधे। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई, ए सारे मार डारे हैं। जा जा जल्दी चुलबुला क माई क बुला के लाओ। अरे मोरी माई, अरे तोरी लॉकडाउन का छाई करे, अरे तोरे सारे कोरोना तुका कीड़ा पड़े। अरे सारे कोरोना जस्ता सारे हमें तो मिल जाते, तो सारे कोरोना वो सारे तुमका तो हम सारे बीसन लाठी मारित, सारे तोहार टंगरी पसरी कुल फाड़ के रख देत सारे कोरोना। अरे मोरी माई हो, बहुत मारिन सारे। अरे मोरी माई, अरे मोरी माई, लॉकडाउन में होई गए हमार पेलाई। अरे मोरी माई। भैया, तोहरे सबका वीडियो नीक लाग होई तो वीडियो का लाइक कर दे जा। और भैया, जे चैनल अबही ना सब्सक्राइब किया हुआ, तो ये भैया हमार नवा चैनल आ, तो एका वो ललकी बटन दबाए के, हाँ, यह ललकी बटन, ललकी बटन दबाए के भैया ओका करिया कर दिया जा। ओकरे बाद बेल आइकन दबाए दिया जाए, तो उन्हें जौन वीडियो हम डाली नवा, तो आप सबका पता चल जाए। तो चलत हई भैया, नमस्कार।